बात चढ़ गए गुल्लर के पेड़। अरे, कहाँ लावत है रे? अरे, हमहू तो गिर गए ना गोहूँ के ढेर पा, और हमार बाबा तो चढ़ गए गुल्लर। ई तो बहुत दूर छा रे। का बाबा? ए बाबा, मुँह तो यही। अरे, गिर जाई सब। अरे, ना गिरी बाबा, ए बाबा। ए, फाट पे हलावत है। अरे, बूढ़ पुरानी आदमी। ए, बाती चढ़ाई। चढ़ाई ली बाबा। अरे, मिटाई दी। चढ़ाई ली बाबा। अरे, पर गिर जाई। ना, एम चढ़बे। अरे, गिर जाई, अरे, अरे, गिर। ओ, कोई हमहू गिराए देबे है, का बताई? अरे, कहीं ढकेल दिया था। चढ़ाओ। ढकेले में कही थे, हम चढ़बे पिला। हम पिला चढ़बे बाबा। कहीं तरह ना चढ़ाओ। हम चढ़बे। हाथ गोड़ टूट जाई, अब इमा कहाँ हम चढ़बे बेटा। हम चढ़बे बेटा। हाँ बाबा, ए बाबा, रोको तो, रोको, गिरे जाए, रोके ना, मर गई हम। गिरे जाए, गिरे जाए। अरे दादा रे, उहु। पायला भैया न चढ़ पाई, मैंने बुढ़वा मरबो करियो, गिर परी चटाई गिन ज्यादा। अभी तो चुप बैठी, देख लो भाई बुढ़वा। बाबा पाए लागी। जय हो भैया, जय हो। अरे काहे मरे जात है? हाँ, ये चुप, चुप, चुप। अरे चुप, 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 चुप। शांत तो रहना तो। अच्छा, चुप रहो। ये मर गए हैं। इनका मर जाए, पाए लागी बाबा। जय हो भैया, जय हो। और का हाल? बढ़िया है। खेतवा बोई दी हो? हाँ, इमा बोवा है भैया। इतर पोता शहीद हो जाई, इकर देखो। अरे, इके दिन खराब है भैया। ओहो। इके दिन खराब है, इके। अरे, रुक, तने सोटवा उठाओ, मारी है के एक छौरे। ना, सही बात है, बहुत भाई, ये बहुत दुष्ट, दुष्ट ही दिखाया है। तो बाबा निचवा आई हो कि हम ही ऊपर आई? अरे, कहो नीचे चले आई। चले आओ, तनी कोई बात बात कही होए, तनी एक दू जने बैठो, काहे बैठो? अरे तू नाहीं जानत भैया। हम नाहीं जाना बाबा। अरे अब हम पुरनिया आदमी, वत्ता सपरत है नहीं। हाँ। अरे ई तो लड़का बहुत दुख देहे भैया, तनी तो थपरा मार न दे हो के? आओ तुझे मारी वो फुट क्या? लाठी लिया है। अरे तो सुनो भैया। हाँ। अब नीचे आओ तो बताओ, मचनवा के बाद बताओ, नीचे रहती बैठ के बताओ। हाँ, आओ। इनका समझा दो अपने पोत तक, नहीं तो। अरे दादा, ये तो आँखी वाँखी फोड़ डारी बहुत। बाबा, लो लाठिया पकड़, उतरियो। अरे हम उतरिए, बस अच्छा, तो हमरे हम काहे पास है? हाँ, बाबा, उतर। उतरिए, बाबा, बाबा, उतरिए। हाँ। हाँ बाबा, हमहू तनिया बैठो। यहाँ रे बैठा जा। हाँ, तो बैठो भैया। तो पहिले ही तो बताई, मचाने पे काहे बैठो? अरे दादा, तो नहीं जान पाओ भैया। ओए, बाबा हो, कि तो पोता समझा लियो कि तो कुछ होई का नहीं। का होई का नहीं? हमारा बात ये है भैया, हाँ। कि पार साल एक ठो बाघ आवा। हाँ। पूरा थिर का बाघ? हाँ। अरे बाप रे बाप। हाँ, आओ अगवा सुनो, अगवा हम जानी थी कहानी है, बाबा बताओ तो नहीं। हाँ, बताओ, बताओ। तो वो बाघ आवा भैया। अरे विश्वास नहीं होते भैया। नहीं, हम पहुड़ी थे इकट्ठे तो बतावा। तो भैया बेर बेर हंसत काहे हो? नहीं, हंसी तो नहीं है। हाँ। जैसे लड़का रहा है, हमहू तो ही लड़का हन, बात है, हाँ, यह बात है। हाँ, हाँ, बताओ। तो भैया वो बाघ आएगा। हाँ। अब हम पुरनिया आदमी। हाँ। कम से कम 4 घंटा उससे लड़ाई भय। मूड़ का ठोकत सुनना। हाँ, हाँ, बताओ। 4 घंटा भैया लड़न। हाँ, बाघ है। हाँ, बाघ है। वाह। उसके बाद? 4 घंटा बाद वो हल परा, अब भाग। अब लइके लाठी खेदा हम। हाँ। लइके लाठी खेदा। उठ, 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 अरे, उठ। कब दौरा आवत है भैया? नहीं, दौरा ना आवत है। लागत है तोरे साथे कोई रहत नहीं है। नहीं। रह गई है तू कौने दिन ऐसे। अरे बकाऊ ना साथे रह गए हो तू। हम बघवा पर आ चक्कर आवा है। हम जानी मिर्गी दौरा आवत है। बघवा भाग गा, तो भाग गा बघवा। बाघ भाग गा भैया। अच्छा, तो कहे? और तोसे बताई थे, तो वहाँ आए पर चढ़े बैठन कि अगर वो अचानक आए के फिर बदला लीन चाहे। अच्छा। हाँ, तो हम मचान पर बैठन, वो का कैले? और तहुलिक हम संभर जाबे, जोते अपन लाठी उठा लेबे और उससे लड़बे। बघवा से व्यवहार बनाए, बता देब कि बाबा हमारे ऊपर रहा था। अच्छा, अच्छा। और ये खेतवा रखाई थे, इमा चिरई। अच्छा। ये बोएगा? और हाँ, ये बोएगा है भैया, गोहूँ बोवा है, इमा 60 किलो गोहूँ। बोएगा रे भैया, इमा 60 किलो गोहूँ परा है। हाँ। और 50 कुंटल डाई परी है। 50 कुंटल डाई। 50 कुंटल। तेरे खेती होते ही खेतवा में तू खदिए पाटत भैया। तो पहले देखो भैया, तनी केर जब छोड़ दे, हाँ। तो उमा कुछ होबे न करे। वाह। तो हर साल चार बोरिया बढ़ाई थे। अच्छा। हाँ। चार बोरी हर साल बढ़ाई के नाई थे, तब भाई माँ। हाँ। इमा चार बोरिया हर साल बढ़ाई नाई थे। यानी एक बोरिया से स्टार्ट करे हो, हाँ। और इसे बढ़ावा चले बढ़ावा चले गया ना। ओहो। तो तुसे बताई थे भैया। तो में कतरा गोहुआ हो जात है? इमा 80 कुंटल, 90 कुंटल। 150 कुंटल यही मेर होत है पैदा। 2 बीघा हो? 2 बीघा हो। पार साल नमक गोबियाए दिन का खुरपा से, तो वहाँ खदिया ज्यादा पड़ी रही पहले के। हाँ। और 120 बोरा डरवा दिन का नमकवा सार रखवान, मगर सार पैदा नहीं भवा। तब से कसम खा लीन का नमक न बोवा जी। काहे भैया? आओ, आओ। हाँ। हम आजा वो बाबा पोता साथन रहित है। हाँ। जैसे बाबा दुई रोटी खात हैं, हाँ। तो हम चार खाइत है। तो बाबा, हाँ? अब चलित है, गोहूँ तो आपन रखाओ। हाँ। ये देर होता है, हमहू तो देख ली, हमहू तो केलवा और तर बढ़ावे बैठा लीन है। तो अरे बहुत ठीक है भैया, लेकिन हमरे खेतवा में तोहर केलवा नहीं चला। नहीं चला। हम खदिया किसानी नहीं के पूंजी लगाओ, पूंजी केलवा में। लगाओ भैया, पूंजी लागत। पूंजी तो है नहीं। तो पूंजी तो पूंजी नहीं है तो आयो बतायो हम 10-20, ये कत्ता खाद इमा लागत है? अब वैसे तो अभी तक के हम 20 बोरिया लाए ना। हाँ। और हर बिरवा पर 100-100 ग्राम धरावा है। तो ए भैया, हाँ। एक ट्रक खाद हम तोका उठवाई दे। ऐसे उठवाई दीजिए, आओ तुम। पैसा लो ले आओ। पैसा अरे, जब तोहरे होई केला सेला बेचे तब दे दिहो। ठीक बाबा, तो बहुत एहसान मन बा। हाँ। कौनो मेर। जब कभो केला बेचे हो, हाँ, हाँ। तब उमा दे। अरे, अस है हाँ। कि केलवा तोहार काहे तितियान परा है? काहे परा है बाबा? इमा तउन चार चार बोरिया डाई। अच्छा। एक एक बिरवा पर नाई दियो। एक एक बोरिया? एक एक बिरवा पर चार चार बोरिया डाई। तभी हो जाई। अब 45-46 बोरिया एक एक बिरवा पर यूरिया नाई दियो। अरे। और लगाई दियो पानी, और कम से कम 150-200 से पानी लगाई दियो इमा। तीसरे तीसरे दिन पानी भरेन रहो। और ई केलवा है, अतरे अतरे मोट होई है, अतरे अतरे मोट। और घौद भैया हुआं से निकरी तो जमीनी में से हो जाए तो उनका गढ़ा खोदावे पड़ी। जोंधरी बोए रहन, जोंधरी काट लीन, 20-20 बोरिया के एक बेरवा खाद जमाए दीन का, फिर वैसे बगल लिए ठाड़ी। जय बार तय गुनागार बाबा पाए लगी, हम चलित है। भाई लोग, अगर कॉमेडी पसंद आवे तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें। और तू शांत रहो भैया, यह कुछ समझाए दिन करो। प्रणाम भाई लोग।